अपने अपने नैहर से जौन बर्तन पाए हो, हम निकर निकर बनवा। हाँ, बनाई खा ले जा। ढेर बनबू तो ये पोछ लेब बहाई। अरे नहीं, चम्मच जौन मिलत ले ले। तुम ढेर अगर मारे के कोशिश होई ना, तो ये करहिया से भाई कपरवा फोड़ देता है। दू दू जनी सोई हईन, खाई खाई नाई कहीं गेहूं बिनवाई लेई, उ कई लेई, खाली खाना बने बने खाई के सोई हत गईन। मम्मी, ई कुल काम छोड़े, हमार बात सुने। का करी? दुपहरिया माई तू गेहूं फैलावत हऊ, दू जनी माई हईन, केथा बिनहईन? तो का करी ना, पिसाब तो संझा के एक रोटी में मिले। दू दू जनी खाई खाई सोई हईन, ना बर्तन माजे के फैलाए हईन, और गई हत गईन सोवे, का करी? तो रात देहे उ सही ने, दू जब से जनी तू आई हऊ, तब ये और उन्हन जरत हन, पटियती करत हन। दू जनी पटियती करे हईन, तू दुपहरिया में घामे में गेहूं फैलावे, तो वहीं खाबू का? माई तोहरे वजह से हम कई लेत हई, नहीं तो हम का करे छुईत। हम सोचत है बिटिया हमार आए, वो एक रोटी न पाए, ना न तरुआ आई हन, एक मारा कई देत हई, नहीं तो हम लुगाट करीत। 10 बजे खाना बनैली, बर्तन न मजी, माई माजे कि तो हम माजी। जब से आई है, 2 बजे ओलिया गई है सब तू का करे माजत हू? वो दोनों जनी का करी हैं? माजब धोब ने, बुढ़ापा मने परेशान होए ने, नहीं कहतिन कि हमार लड़का डोलत रहत हन, मीज पियाई दें, ई नहीं कहतिन। इन्हन बिटिया बहुत जीव बिवाले हैं, लेकिन का बताई अब तोहई। नहीं, तू ही कपारे चढ़ाए हऊ ने, कौनो चीज रहे, लब से उठाई के दई देबू, लब से देवाई देथू, उनका सब पटियती बहुत रहत है। का करी? परेशान ना होबू, हमार तो मना कहत ने, दोनों मिलके अलगाई देतू। अलगाई दे। नहीं, सही कहत हऊ, देखत हऊ छोटका। ई विधा आए हैं ने। आए हैं, लुक्की से कही, लुक्की लगावई। का लुक्की लगावत है? का लुक्की लगावत है? चल तो छोटकी लगावत है। चल तने पीट देवा जाए यार। सवतिये। अरे बोले में केहू न पायन हनसे, जांगर खाली ना आवे। आई गई। करतब ना इन्ने। आओ सरकार। धीरज भाई, भैंस नहीं आए, ससकाई गए कोचा कतौ के। काव कहत ही न मैं? काव कहत हन काव? काव कहे, सबेरे से बर्तन नाई माजू, ना कुछ करू, खाना बनाई, चाप चाप ओलियाई गात गऊ। तू कइले? हम करे भी नाई है, कबो नाई कहतू कि हमार लड़के मीज पियाई देई। केथा विदाई हो तो? केथा भी नाई खाली खाई भी दे। दुनिया ने बहुत पट गई थी। हाँ तो पटे ना। देखा छोटका, हमार तोहर पटत है ना, तो इनका जलन होत है। जलन नाई। हाँ। जौन हुर हुर करत हूँ। ऐसन करत हन, जब से तई आई है ना, आई है, तब से सोचत है ने, इन्ने अलगाई जाए। बुढ़ापा मनई घामे में गेहूं फैलाओ, शर्म नाई लागत है? जब अबू तब फूट डालो, राज करो। जब अबू फूट डालो, राज करो। करतबवा काहे कैसे करत हूँ? करतबवा। फूट कौनो नाई डाले, तोहरे सुने में कंफ्यूजन है, जाए पहले कायदे से कान चेक कराई ले। एक तसला खाई ले ही, हे मम्मी रे, भौजी लोग ऐसे, मम्मी रे, भौजी ऐसे। जाए दाई तसलवा भर पूछू अपने मम्मी से के कहे रहा घमुआ फैला भी दा गेहुआ। तू चुपा रहू, चिमिरती यस बाहू। नहीं का कही लेबू? बड़ी मोट के बाहू। छोटकी के तो हमरे कुछ बोलू जिन। बड़ी छोटकी मीठ भई बा, चाटे उलट जाबू। लोढ़वई लोढ़वा मुंगा खूनब। हे हुरवा कहीं खून देबे। देखत है रे। तार हुरवा हम फोड़ देबे। अबे हमें जंतु ना है, दुनिया ने कहा ओलार दे, जो कोचक नहीं हो तो हम ढकेला। हे बुढ़िया अब कुछ न बोले ना। का बोले? पानी पी के बैठी बा। जब से उ आए बे तब से तो जरत हाथ गौ। ऐ जरब ना, कह दे अब जाई। काहे जाए, ना जाए। एन्ने दुनो मिल के अलगा दे, तू खाए बिन मर जाती, तहा कमवा खुदाई अरे का कर बिटिया, हमरे सब अबे तक हमही नाई अलगाने देवरानी जेठानी से। अलगाई जा। अलगाई। अलगवाई दी। सोचत रहे ना अलगाई, ना अलगाई, लेकिन अब वो नौबत माई जौन गहनवा गुरियो अब लेके चली जात। करे पड़बे। पीट देब ना, नहीं। ई बिदा अलगवावत है। हाँ। पहले तू का छुबुर का चो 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 करे हऊ? हे, दीदी हो, जब नैहरे में हऊ, केका बिना चोंच लाल काजर लगावत हू, जीजा कहाँ बायन? तोहई बिना लगाई, देख के जरे। हाँ, हमई बिना का लगउबू? हाँ। ठीक बा, तब तू यहीं लगावा, ओहर जाते ही जीजा के हमसे एडजस्ट कर लेब। वीडियो कॉल करत हैं, तोर ना भोते ना थोड़ू न देखाई, ना मेकअप कइके देखाई थे। अरे राम रे। तब अगर वैसे ही देख लेहिन, डेराई न जइहीं। हाँ, उहई तो। हाँ। चला तब काम करा। केथा बिन हऊ दू दू जानी? जब बर्तनवा माजे, हमसे जाते अंदर खाई। बर्तनवा ना, उहे महुरा माज खियाई देत। ए छोटकी चल रे, और हाँ, ए चाहे जितना चुगली करे, हम तई अलगाब न, ए ठीक बा? छोटकी चल रे, चली चापई के और घरे में सोवई के। चल रे, इनकरे माइक पी ली हम तई, आओ। हाँ, चल ले। ये देख लू, कौनो करदर नाई बा हमार माई नहीं घरे। हम अब्बे का अब्बे चली जाबे, नहीं तो इनकर सब कुछ करे। का करही, अब चलते हैं इनका वही करबे, वही उपाय बटबे। हाँ, अलगाई देबू न, खाए बिन मर जाई, खुदा ही देखू, 7 बजे कइले ही, बनाई खाए के सो जाई। अब ई बा ना, हमें सबके तोहरे आए से इनका सब एक भारी पड़ा बा। ई हमारा कर ई बिन हम ना आउती। चल, एक काम कर, इनका फैसला ही कइ दे। चल, इन्हें काम पहले बांट दी, तो फैसला करे। चल। देखू, इही बिन आई है नैहरे, और केथा बिन हम आई है, आग लगावे आई है। ताकि तोहर सब जौन ढेर मिठाई भव ना, कहावत नाई सुनियो, ढेर मिठाई में ढेर किरौना, इही बिन आई है नैहरे। तोहर सब एक्का में हमें देखा ना जाते, तू सब एक में रहत हो तो हमार जीव जर जात है। ई बिन अपने माई के भड़काए रही तो एक्का में करे है, तू सब ऐसे खाए बिन टूट जाबू, अलगे होइ जाबू। हम तो मनावत है तोन्ने अलगे होइ जा, तोन्ने नगद नाई है, बहुत हरामी है। माई हमार दिन भर खटत है, तू सब चाप चाप जौन सोवत हू ने, अलगे होइ जाबू त पता लागे कैसे खाए जात, कैसे कई जात, निपुरबू तब। छोटका, रोटिये बनाए रहू? हाँ, बनाए रहे दीदी। हाँ। इन्हन के जोड़ा ना जहाँ जहीं नगनी नंगे संगई रहत हिन, टूटतउ ना, अब काली नागिन नाग भा हैं, का जनी कहाँ से। अरे दीदी, तू? हाँ। का भा? कुछ ना, अची मूड़ पिरात रहा, जा तू चाय बनाए ले आऊ तू। अच्छा, 1 मिनट, ले आवत है। हाँ, जा तू। आवा पिटवा, आवा तब से। हे बहिनी, का? एक ही बात बताई भौजी। हाँ। ई मोटकी बड़ी डाइन कंडाइन हौ, जानतू नाय। अबे मीठ मीठ बनी बाटे ने, त ई जिन सोचू बड़ी नगद हउवे। उ तोहई कहत रही ने कि अपना पतरकी कुल पैसा दबाए दबाए नैहरे भेज देत है, न खाए के न पिए के। तोहई खाली काम रखवाए बिन, काम करवाए बिन रखे हैं, ताकि तू संगे संगे खटा, तबे तू मरकिटाइस बाऊ खाए कोचा भई जानू, ओकर बात में जी ना करे। जानत है तहार चलाकी आई हो फोरे। का कहत हो बहिनी? कुछ कहे ना, हम तो पीटत हाँ, उ कुल खाली खाए पिए को तहार पैसा हड़पे चाहता और कुछ नाय। तोहई खाली कहत रही ऐसे। का भा? कुछ नाय, चहिया लियाऊ, द पी ली। जरता। जरत फूक के आराम से पिए ना दीदी। हाँ। वैसे तोहरे जुबनिया से ज्यादा ना जरत होए। का बोलू, चाय बने के लेके आए हो कि जुबनिया जारे भी लेके कौनो गलत कहे है? नाहीं, सही कहू है। हाँ, कौन गलत कहे? अब तो इहे कहबू, छोटकी अपने में धरे हऊ। कच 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 करू ना, दा चहिया, बहाना दे। हाँ, कचकचाई चहिया बने के लेके आऊ, दऊ मीठ हऊ, दऊ ऐसे छिनारी के चारे तीत करिया, ऐसे कुल पहले बने के लेके आऊ। चीखबू? ए छोटका हो, हाँ? आई तनी जा रोटी खुलई बोकर ढाक दा। अरे राम राम जा। अरे राम राम, केथा लाई चाय बनाए हऊ? कुल उहिम गरिया गोहनवा, कुल इहिम पीस के बनाए दे हऊ का? अक्ती तावत न मीठाई मावता। चला। चाय हवी? इतना मेहनत से हम चाय बनाए गर्मी में जूझ के, कहो दीदी तू फेंक दीहू। आग लागे जाई तहर चाय, केथा लाए बा? काऊ कहत रहू छोटकी के? कुछ नाहीं कहत रहे छोटकी के। तोहे तो हरदम शंका ही धरे रहत है कि सब कुछ तो जरूर कहत रहू। कुछ नाहीं कहत रहे। तोहे एक ही बात बताई, अगर सुने चाहत तब। बतावा, कुछ अच्छा ही बताऊ। अच्छा ही बतावत है तोरे नगदे के लिए, बाद में पछताऊ तो हम नाहीं जानत, अगर ना हमार बात सुनू। बतावा। छोटकी का कहत रही सुनू है, कहत रही ने कि मोटकी खाली फैल के खात है, हमें खाली खटवावत है, और कहत रही ने कि मोटकी पैसा दाब दाब धरत है, हमें एको पैसा देत ना है, हम नैहरे कबो जाए त हाथे में नाई धरत दीदी, और कुल दबाई के धरे रही, बुढ़िया के सेवा नाई करत, खाना पानी नाई देत, हमही कुल करी थे दीदी। सांस ले ले दीदी, पानी पी ले एक घोट तब बोला, गाजे हऊ। और लेकिन तोहरे फायदे बिन बतावत है, अगर तू ना मानू बात तब वही छोटकी के लग रही, छोटकी लात मार दे, वहीं रह नाही दीदी, बतिये त तू सहिए कहत हऊ, ओनकर इतनी हिम्मत, ओ हमका ऐसे कैसे कह दीन, ओनही आपन बहिन जैसन मानत रहे, तोहसे ऐसे कहिन है, चला पुछावा। ऐसे कहिन है। रे, अची रुक जा, आवत है, माई बोलावता। नहीं, चला पुछावा। छोटका गदेलवा रोवाता, आवत है। पुछावा। तोहे कहत रही, अब तोहे बतावत है, चाहे तू माने, चाहे ना माने। पुछाबू कि नहीं? अब आई त अगले दानी पुछाई देबै, अब जाते लड़को रोवत, अब भाई 2 दिन बाद आई। ना? ठीक बा। 2 दिन बाद, मतलब 2 घंटा बाद आई। जाई माई कमवा काली, तू सबे खाली हुराई में रहत हू। जा। छोटकी ऐसे कैसे हमका कह देहेस? हे छोटकी, अइतनी यहाँ आओ, आज उनसी माई से पूछी त कैसे कहीन। इनकर जिगरा न लइ लइ हच्चे से मार के। आवत त हईन दौड़ी, बतावा कवन कमी हम रखे जवने ऐसे कहि दीन है। का दीदी? दीदी त तू जिन कहू, दीदी कहै के हक तू खोइ दे हऊ। का करे है? अरे कवन कमी रखे, दुई रोटी रही त एक रोटी तोहे खियाई, एक रोटी हम खाई। माने कि एक दिन डेढ़ ठे हम ईंच दे रहे, तोहे आधा दे रहे, लेकिन तू ऐसे करबू हमरे संगे, गद्दारी करबे, गद्दारी करबे। हम कुछ नहीं करे है, उ तोहे बहकावत आ जौन बताए बा। बहकावत का बा, का का कहे, हमें कहत हो मोट के भैंस है, भाई हईन, अपने शरीर के नाय ध्यान देत हईन, छोड़ निकला आवता, पैसा दाब दाब धरत हईन, दकाव दकाव, और माई के नाय मनतीन, जांगर छोड़ा बैठत हईन, ऐसे तू कहू छोटका? हम हमेशा तोहार हाथ बटावत रही, तू ऐसे हम कह सकत ही? सुने पहले, ऐसे कह सकत ही? तू कह नहीं सकतू। कैसे हम कहे? वही दिन ऐसे कहत रहे, तू कहू फूट डाले आई बा, और आज ओकर बात विश्वास कैलू? अब काहे, दीदी का गलत बोली ही क्या? गलत तो कहते हैं, चला पुछावा। हाँ, चला, हमहू कहे चला पुछावा, पुछावा त भगीन। हाँ, तब अगर कहे होती तो चलती न हमरे लगे ना। हाँ, चला आज अम्मा से पूछब ना, बुढ़िया उ आपन बिटिया लियाए बा तो ओकर बिटिया कायदे से रहे ने दावत का करई? आई है नहीं एक बात वही करे, चुगली करे, गाँव भर जाए जाए कही हमार भौजी ऐसे, हमार भौजी ऐसे। इन्हें एक दिन खाना में जहर दे दे तो निपुरह जाती। उ जौन कहे सुए तू मनबू, तू आऊ है, तू कहू का कहू, तो उ तो बोलबे नहीं करे। अगर हम कहू तू तो गुनगुन साफ हो, तोहे क्यों बुच्चाई दे छोटका ना, तो बुच जाबू। हम तो उठ के चली गए ना, तू तो कहू जा रोटिया तोपे आवे। जा रोटिया तोपे आवे। आवा चला पुछावा पहिले। चला पुछा, चला। चला। अरे नाथ, हमरे कोरा हे मम्मी, आज एक ही इतनी पातर खाया, लड़कियन के इतना मोट मोट होइ गया। अब तो मजा ले लागू। अरे मजा ना लेते का, दूध दूध पियाए? दूध उन नेपुल भर भर पियाए हैं। जा भैया खेला। अरे हमार बाबू, जा खेला। हाँ, खेले हमार भैया। हाँ, जान तो करे बहुत बाटे, चाहे दुइ चार जने गिराई दे। दिन भर लादे जिन रहा। आज एक काम कई कई सुनता नाई हऊ। का? दोनों भौजी में फूट डाले, या डमड़का डका डका। जल्दी दोनों जन, दोनों में अलगा जातिन, बहुत मजा आ जात माई। अरे, जौन मोटकी बाने, मोटकी जौन बाने, बहुत अपने आप के लगावत, बहुत लफड़ा करत है। आज ओकरे ऊपर छोटकी से डाल का है, छोटकी वाला ऊपर ओकरे बड़की डाल का है, दोनों मिलके। अब पुछाई, अब पुछाई बैठ के, का हो? का? का कहू तू एनसी? का कहे है? नाही, तू का कहू है, ई बतावा। कुछ त नाई कहे है। बोला। देखा माई, देख ले, इनका मुँह पहले देख ले, सुखान जाता कि नहीं। पानी पी ले, झुराता त। हाँ, देखा काहे चोरावत हो, एहर मुड़िया करत तनी, एरिया का है? अजगर भाई हऊ। का करे है? का करे है? तू सबे हमेशा हमरे बिटिया के कच, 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 कच लगाए रहा तू। का तोहार सब बिगाड़े? कूदत हू, अपने बेटउआ के नाई ले रहा तू। खेलाई देना हमरे बेटउआ के। ना खेलाई दे। दिन भर खेले ना। बेचारा दिन भर दौड़ावत हो, मोट करहा बेचारा दुबराई आई के। अपनत काजर ओजर चोंच ओच लाल कई के दौड़त हू, आ तहा लड़किया कुल नंगाई, कौनो चड्ढी फटी, कौनो कपड़ा झोंटऊ नाई बाने हो, न तेल लगावे, कुल खौरा खौरा खरगोरस बार करे। केथा बिन गदही भैया, ओने खियाऊ तू पियाऊ तू, काहे झर तू बन तू। करे 17 ठम चली कुली खियाई पियाई। तब का? गदही है नीन। तोरे देखा ना जात। चार दिन का तुसे ना कह सकतू। हाँ, देखो ना, हाँ, उनका सब जर जाता। कपड़ा पहिरा दे। तो हमने करत है, तो खाली गाँव भर लुक, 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 खाली फूटा डाले भरे खोत है। ए बेटवा, तू अपने घरे जाबा ना? छोड़ हमरे बेटवा के। हाँ, ले ले, ले आपन मोटाई दे देबे, उ रह ना पाए। जा भैया, खेला। हाँ। जा, जा खेला। ना जाए उ, ना जाए, ले ले। अच्छा, आवे, ना जाबे। भैया मार। ना मारी, मार भैया। मामी के लगे इतने प्यार से रहा उ बेचारा। मामी के लगे, मामी के लगे जिन जा, ओकरे गदही बनाई दे। गदही बनाई दे। ये 17 ठो आवा है, एक बेटवा के इतना घमंड बा इनका, देखा, छोड़ लीन हाथे से। छोड़म ने, पैदा करत पता लागे। उतार सुकड़ावा। गा होए कतौ, तो सिका, कसे सुकड़ावा कह रे खियावत है? देख ले माई। लड़त ही अम्मा, अपने बिटिया के तू नाई समझ तू। तू सबे कहा कतर कतर करे हो। चुगली कई दे ही ना तब नाई। दिन भर लगाए रहबो ओकरे गाड़ी पीछे। कुल बात छोड़ा, हमसे भुलाई के का कहू ऐसी? हम कुछ कहे ना रे, एन हमें उल्टा बेरी आ रे, एन भड़कावे और आज तो उसी बतावत रहे उहे बात और एन हमें कहा थे कि तू कहू हो। तू ऐसी कहू है ना कि मोटकी तोहे कहा था ई बात, उ बात। ज्यादा तेज हो, हम इनसे कुछ नहीं कहे माई। देख ले, इन सब लफड़ा करत है ना, हमें ई भगावे चाहत है। दोनों जनी की चली जाए तो जाए न। अरे जिन जा, ई नेवासा दे देना, खेड़ी गाड़ी बेकर ना। नेवासा दे दे तो फाट जाए। अच्छा, एक काम कर, तू अगर चुगली नाई करू, बेटवा के हाथे में ले हऊ, कसम खाऊ। काहे बेटवा कसम खाई? जा भैया खेला। करवाए रही, देख ले। ए नहीं कहे, जा खेला, जा खेला। जा खेला। हाँ, आई है। ओके, कुछ खियाए का बोली? हाँ, माहुर खियाए है तो है। ओके, ओके, खियाए ओके, चाहे जवन खियाए पियाए रे, तोसी का? एक काम करा, तू सबे कर, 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 जिन करा, करा। तोहे सब कराए खोए रे बाप रे, इतना का करे नहीं तो अलगे का करे, हमें कुछ और, इनके कुछ और कहा थी, एक बतिया कहा करे। इतना खाथिन ना, कनवा खून निकले लागे। तू चाहे लाख कोशिश कर ले, लेकिन हम और छोटका ना अलगाब त ना अलगाब। हमार ऐसे बहिन बहिन जोड़ी जमी रहे, तू जरा। तोने के कहा त अलगाए कि तोने ऐसे हरदम अलगे रह। छोटकी, कतौ धुआं फूटत रे? हाँ, सुलगत बा। केउ जरत ना? हाँ। जैसे दूध जरे की स्मेल आवत, गन्हात ही तो गोबरे की नहीं। देख ले माई, इतना कुल कहा थिन, कबो तोरे घरे कैसे मनई आए एन्ने के? का माई बोले, बोले ला है बुढ़िया बा। खुद जर जाए। माई मिली बा ओकरे में, का बोले, पतोई जब कोरी से इनकर नात नातिन आई है, एक किलो काजू बादाम छोहाड़ा लियाई है, हमें सब बिन कबहू लिया के ऐसे न दे, ऐसे झुराई पाखी होई जा, ऐसे न दे। तब ऐसे हाथी बनी रहे। ऐसे ही रहे। हाँ, इतना ही खाब, ऐसे रहब, तई इतना खाए खाए झुरान है। काजू बादाम लिया के धरे रहे 1 किलो, कुल भितरा भितरा खाए ने, तब चोरी खात तब ऐसे भाई में एक दिन ऐसे कतौ निकल जाए चोरिया। एन देथिन हमने के। बुढ़िया त और बुढ़िया, बुढ़िया कह के। चल, भाग। देखे माई, चुरकी उपार के गई, नंदे की है इज्जत बा नैहरे में। काम करे नहीं, सबे के आ जाई अलगाव। इन्हें सब का अलगाई दे, नहीं तो इनसे बर जाई ही ऐसे, घर फूक के चली जाई तहार। चल बर्तन चूल्हा निकाल, ओकर दू ठोका दे दे डेगची, दू ठोका दे दे। चल आज अलगाई बने सब, आज अलगाई बने की। आज इनकर सब देख नहीं। चल रे बिट्टी। चलत हई। हे मम्मी, ते चलत रहो, तनी हम बाहरे से आवत हई। ठीक बा, आओ जल्दी। हाँ। वाह मम्मी वाह, तू त हमार काम आसान कइ देहु। जौन हम चाहत है उ त होइ गए। अब तू ही खुदे जात हउ अलगावे, जौन जोड़ा बन के चलत जात रही दुनू जनी ने, अब पता चले अलगई ही। का भा दीदी, कैसन ऐसे बैठी हो बहुत टेंशन में? का करी छोटका, टेंशन न रहे। एक ठे दीदी आई हन, देखत हऊ, जब नाई तब आगई लगावत अहिन, हमरो तोहरे में आग लगावत अहिन। अम्मा का हमार तोहार कितना पटत रहा, लेकिन जब से दीदी आई हन, झगड़ा लगाए लगाए, झगड़ा लगाए लगाए, अम्मा उ देखत हऊ, बिहेवियर इतना बदल गया बा। और 20 अप्रैल के हमरे नैहरे में शादी है, उहूँ जाए के बा, न साड़ी खरीदे, न काने में देखत हऊ, कुल छुच्छे बा। इहो कुल ले नाई पाए, हमार बेवड़ा आदमी कन्नी के यहाँ बा। ते का करे टेंशन में बाऊ? हे, आ देखा, हम झुमका पहने है, दू ठे रखे है, चार पाँच ठे साड़ी नैहरे से नई नई आई बा, खिचड़िया के चूड़ी उड़ी चाहित हमसे लेके जाऊ ब्याह में। ठीक बा। यहाँ का पर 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 करत हत? कवन पंचायत होत? का बा दीदी, चाय लियाई क्या? जहर तनी से लेहे आवा, खाई ले। वैसे तो उसबे उबियाई गई हऊ। कैसे नाइक पजरे बैठी हूँ हमरे सब? काहे के पजरे ना बैठी? जा बतिया जा जुट जुट। का होए, आए हैं तो सब एक अलगे करे। मतलब? हमेशा बिटिया के हमरे कर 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 दुनू जनी लगाए हैं, साल गांठ जोड़ जोड़ चुबुर चुबुर कह के का जानी का भुसुर भुसुर का एक दिन भर ओकरे गांठ लगाए है, हिरकट ले। तो का करब, अलगाई न देबे, हम अपन बिटिया बेटवा लेके रह लेबे। खाना नाहीं पाऊ तू हमरे सबके हाथे? अरे हम पाइत ना, हमार बिटिया तो नाहीं पाउते, नतिया नतरुआ तो नाहीं पाउते ना। इनकरे बिटिया छोड़ है नाहीं भरता। चोराई के धरी था, जब गाँव गाँव लुक लुकाई ही, बिटिया बेटवा लाई के दरे दरे मांग मांग खात ही, तो केहू का करे? तो का करे, लुक लुकाए ना, नैहरे में रहे परदम का। भरा रहा था, तक खइही न, तक हमार सबे का गलती? जाए दे छोटका, ई सबे हमें तोहे अलगावत हन ना, हम तू ना देखाई देबे नहीं रह के। टेंशन जिन ले। हाँ। इनके ना पूछबे जिन करा जाए। बिटिये पूछे तबे नगद रही हैं। जितने हमसे पूछ लेत उतने हाँ, बुढ़ाई जाए, चली जाए बिटिये। का तो ना सही है। लज्जा, आपन आपन बर्तन। कहो तू बड़की माई भाई हऊ का? अम्मा है तहार सबके, ना जात पता का? तोहार बियाह गवन भवा, तू अपने घरे रहा। अपने घरे ना रह, अलगा जा, बन बने खा जा, चाहे निपुरत जा। हम सब अपन महतारी बिटिया रह लेब। ला, एक तू ले लो, एक तू बनाओ। का बिटिया का करे, तब बियाह कइ के खेद दे हऊ, रखे हो तू? इतने में ना घात, इतने में ना घात होत, बतावा, दू चार बर्तन और लिया फेंक दे। हम ऐसा जरूरत नाई ने। हाँ, कहाँ जरूरत रहे, कुल नैहरे वाला दाब के धरे हो, कबो एक निकालू। हाँ, धरू। का करे निकाली? तोहई अपने घरे लई जाए बिदा, लई जाबू ससुरे हमार सबे के। निकाल दे बुढ़िया, दाब दाब कुल दई देन है। झोला में भरबे, कपड़ा लत्ता। देखी तबे तो सब फाटत है जब बुढ़िया देत है। हाँ। जल्दी से एक आखे लई के चूल्हा अपन अलगाए ला आधे पे से फोड़ दे। हम ऐसा कुछ न चाहे तोहार। तोहई जरूरत बा, लई जाबू बेगिया में। ले ले, नहीं खाबिन मर जाबू। केहू न मारे। काले न पूड़ी कचौड़ी हम देवरान जेठान छाने त कहू, तू सब सूंघू और जरूर देख। ले जा, तार बूढ़ा देख के बहुत खुश होई, यही कराही और कुकर। यही जरी जरी कराही देता हूँ ना, हले। सोलगी, सोलगी। सोलगइये कराही तो है सब देख, तबन तहार सब दिमाग चले। धई ले तू। हाँ। एसी नगद नगद धरे है, खरीद ले, पैसा बा। फोन करब नैहरे से आए। हे बुढ़िया देखा। अपने अपने नैहरे से जौन बर्तन पाए हऊ, हम निकर निकर बनवा। हाँ, बनाई खा ले जा। ढेर बनबू तो ये पोछ ले बाबा, हाँ। अरे नहीं, चम्मच जौन मिलत ले ले। तुम ढेर अगर मारे के कोशिश होई ना, तो ये करहिया सब कपरवा फोड़ देब तहार। ढेर बनबू ना, तो हे मारा भाई से उड़ जाबू। तू काहे के मारे पाई गई हो? ए छोटकी। इन मारे काहे का झोटवा उपाड़ ले। काहे के ननद के ऊपर हाथ उठाए रे? बुढ़ाए ना, ऐसे, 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 ऐसे कांपबे। तोरे किरौना परे। हमार दुनू जने के हम फूट करवाए, तोरे किरौना बिलबिलाए। हमरे किरौना पड़े, तोने के ऊपर मेंघा, कीरा, केचुआ, कुल रगड़े। हे देखा, इतना कुल हम सब कई ना, न जस न निहोरा। 52 ठे चेंगी चांगा लियाई हऊ, ई हगा काचे हम धोवाई थे तब आऊ। कवन जस करू है? बच्चा। खाए के जवन मोटान हऊ, उहई हम सबे जस कई दे तो कवन जस करू? जवन। कवन जस करू हो? खियावे ना चाहत रहा ये चिमिरतिया बोलते ने। गोरवा, गोरवा जिन फोरत जिन ले जा। तू का करे, हमें दबाओ थे, उहई की करतब नाई बे। जवन लिया है, ननद हऊ तो ननदे की नाई रहे। भौजाई हन, भौजाई नहीं है, ढेर कपारे चढ़े जिन जा। हे देवी माई, जैसे हमई सबके बिगड़त है, वैसे इनहुक ससुरे, इनहुक ननद इनकर ऐसे ही करे। हे देवी नीमी माई, मोटकी पच जाए जल्दी से। काश पच जाई नीमी माई, हम अलग से 1.5 किलो चढ़ाउब तोहई। हम तो चाहत ही पच जाई। पचत पचत नीमी माई और कोचा होई जाए, पचाई कोचा होई, ऐसे ही होई। हे बुढ़िया देखा, एकर बिटिया गाँजे जाता और चुप है सुनता। भले बोलता, तू बुढ़िया सोचत ना नगद करता, हमार टीबी हो जाए, तोर पेचिस हो जाए, ताकि संडस के मर जाए। बवासीर होई। हाँ। भतरक तोहरे बात तोहरे होई। तोहरे हो जाए। हाँ। अरे जाए देते ते का लड़त है। जिंदगी में का करे हइन? लड़कियां होवावे के अलावा जिंदगी में का करिन? शरीर मारिन खराब कइन आइन। सोचत है निया, यहाँ कल गौजी करा दे अपने घरवा नगद करा। अब बूढ़ा जौन साथ देते ऐसे तोरे बिटियो के संगा होई। हे, हम और सब बिटिया ही है। ना होए, हमार चल, हम तई रेस्टोरेंट से मंगाई चाउमीन वाउमीन खाए जाए। रोज कीड़ा मकोड़ा खाए। हाँ, खाबे तो अब का, तोर का जरता है? सूंघ। खा लेते ने का जाने निपुर जाती तब ने। हाँ। रोज पार्सल आए, देख के जर। के तब मारब हम सबे, देखू। तोहे यहाँ से भगाए के तब हम सबे जाब। जब भागब तब, अब ना जाब, यहीं हम अडेरा गाड़े रह, देखी थे। सोए के उठते, "हे भौजी चाय, एकई भौजी नाश्ता", लड़कियन के सब काछा, कालिस काछू, छुए जिन रे। हाँ, खाली हमने देखा जाए। हाँ। देखा बिन माई बाहिन। हाँ, माई तो बटबई करे, बटबई करे माई। लड़कियन के जा। तो कछबई करब। हाँ। बुढ़ाई दे, यही करबू। कई दिन तक, कई दिन तक रखबू इनके? जब तक जियब तब तक। हाँ। अरे देसवा कुल ना ताना मार के भगाई दे। देसवा के मारा गोली। देसवा के गोली मारे, तू आपन देख है। हमने तो आपन देखते हैं। का करबू चंडा हवा के? हाँ। खेलाइबू का चंडा हवा के? छलाई देहे हैं, चंडा कई देहे हैं। तेल और तनी दवाई दे। चला बाबू, भौजी, भौजी खाली हम अलगियाई दू, कैसन तेल मांगत हऊ? हाँ। कहाँ तेलवा बा? हे चिमिरतिया बहुत बोलत नाई। बहुत अच्छा करिन, हम ऐसे गेहूं के सीजन में अलगाई दिन। हाँ, गेहूं के काटे परे। गेहूं काटे पर खाबू कहाँ जा से? गांड उठा के रगड़ा। कहाँ खाबू? मनई लगाए कराए लेबे, तू ओकर टेंशन हम सब राशन पाई थे। मनई लगाए करा दू, एको बोरा एने दुहू जिन, एक दाना जिन। हम सब कोटा पाई थे, देखा कोटा पाई थे। कोटा पात हो, कई दिन खाबू कोटा? हर महीना आए। कई दिन चले। गेहूं एक सीजन बाटे, गेहूं सस्ता रहे, हमने खरीद ले। चल, जब नैहरे। हलवा पानी चल, चल। अलगानी इनका बूढ़ा बूढ़ी के। बड़ी मिठाई में बड़ा कीड़ा परत है। अलगानी नाई माई, नैहरे जात है, नैहरे कई दिन भरे। जौने दिन माई बाप लात मार भगाई दी, ओ दिन भाग गई ही। बोलो लाता यहीं फेर देखो, चार दिन में डोलची लेके ना आइन तब कहाँ। ऐसे एने अलगाई जाए। भले ओन्ने गइन जीव छूटा कम से कम। भले गइन जाए दे, बर्तनों ना ले गइन, अच्छा बा। बच गया ना, अब अपने अपने नैहरे के निकार निकार खात जाए तो देखी पता कई दिन नैहरे रहत हिन, जौन दिन लात मार भगाई देने माई बाप, वही दिन मनई का, मनई लगाए कटाए लेबे। एक काम करू, जा खाना बनवा तू, अब बनाऊ खियाऊ। जानत है ना हमरे जांगर हम खाबई। जानत है ना हमरे जांगर पौरुख नाई बाटे, तोरे भरोसे त हम खाई पीत हैं। ए त बहिनी हम बनाऊ तब खाबू। अब माई तई बनाऊ, जानत है खुदे जांगर नान मोट के है, घुसुक नहीं पाइत, कुछ काम नहीं कर पाइत। अब हमें काम धंधा करवाबू त हम ढेर दिन रहब ना, हम चल जाओ अपने घरे। ए त बहिनी अब अलगवाई दू तब हमें यहाँ फंसाई दू, चली जाबू। एक तो उन्हें करता रही। तब एनहन करता रहिन, एक पतोह हमार सुबेरे चाय नाश्ता दे, एक पतोह हमार खाना दे, नहवावे धोवावे, धोती पछारे, अब तू हमें जौने दरे फंसाए के जाता हो। बड़े बहुत हमरो आराम रहा, लेकिन का करबू माई, ओन्ने करतब नाई नगद रहा। हम तो तोहर कहा कह के पछतात है, लागत फंसाए दू हमें तू। का पछतात हऊ? दुई पतोह नारद रहिन, केथा लाए रहिन? केथा लाए रहिन, हमार ओन्ने सोना रहिन। सोना रहिन। एक माई अगर ओन्ने गुन गावे को, ओन्ने बड़काई करत न, हम अपने घरे चल जात। तू कर ना, बनवा खियावा रहा, ई बनाए खिया त हमरे उहे जंगरगी पर उखुआ नाई रह गया बने। तब का अलगवा वो कचर कचर कह के आऊ है, दिमाग खराब कर दूँ। एक तो तोहार लड़किया हमें एक के चट लेके आई हूँ, एक के हगी ही, एक के मुती ही, एक के धोवाए के आवत रहा, तब से एक के फेन हगे हन। दिन भर हमें लगाए रहबू, कतौ मालिश करा, कतौ धोवावा, आग लाग जाए। तोरे ये हमें फंसाए दू आई के। तोरे बहुत अगर ओथा भारी परत हो, तब हम अपने घरे चली जाते, जाए दे। हे दीदी, यहाँ आवे। हाँ छोटकी। हाउ जौन समोसवा रखे रहे, खाऊ? समोसवा? एक ठे खाए, लेकिन चौमिनियो वैसे ही धरे है, खाए नाई। काहे के? अरे गद धरे समोसवे चौमिनिये का करे खाई? अबे कल मंचूरियन मंगाऊ, चाउमीन मंगाऊ, समोसा मंगाऊ, हमार पेट पिराइला। ए दुल्हनिया, तोरे से चाउमीन बना रहा सुबेरवा ना, बचा बरच के हमहू दे देते, भूख लागो। का रे मम्मी, तै फिर आई गया एन्ने चाटे का? का करे एन्ने चाउमीन पास्ता मांगत है? तो का करी? तू तो तोहरे जंगरे नहीं आइबे कहे बनवाई के, त पतोहू काम रहे, उन्हन नाश्ता पास्ता देत रहन, तोहर सुन के हमहू पगलाई गई। तोहर चाटे वाली आदत ना आई गई दुनू डाइनियन से। चल रे दे। अब चल रे ऐसन दे, अबे त अलगाए दू अपने बिटिया के बात मान के। हंडा बटुआ फेंकत रहू, जा बनाई खा, हम न देब कुछ। अब का करे हम सबे दे, जा। चाटे वाली आदत ना गई बा। अपने माई के चाउमीन मंगाई दा बाजारे से। अरे अपने माई फाफड़ा खिया, हमार माई पागल हो गई, फाफड़ा खिया, फड़फड़ा के मर जाई। हाँ। चल रे। देखो तो चाउमीन नाश्तवा खाई ने निपुर जा। चले, लालचे चली आवत हूँ। पतोहू काम रहे, कुल मिलत रहा खाए के। हम न बने खियाई का? दिमाग एकदम खराब। चले, हम तोहे नगद नगद खियाई। पूरन पोली खाबू?